जय राम भैया। भैया यार, हम आए ही यार, निकला ही, हम कहे चली तई खेतवा घूम लेई, बहुत साँड़ ओड़ छुटान है योगी बाबा के राज में। कहाँ है यार साँड़वा? अरे यार, मार देखत हा, खेतवा मार चरी डावत है, देखत हा, यह चरी डाए हैं। हाँ यार, चरे तो वहाँ यार। हाँ भैया। भैया, अब का करिए, अब देखे के पड़ी ना, संझा सबेरे ही बरे लाठी लेके निकली भैया। अच्छा, अच्छा। हाँ। चला देख ले, साँड़वा देख ले, चला। हाँ, भैया। हाँ, चला देख ले। हाँ, भैया। चला, का कहथिन, देख ले, का कहथिन। हाँ, भैया, बहुत साँड़वन, बहुत उधिराना है। हाँ, चलत ही भैया, हाँ। Oh no! ओकर देखात नहीं ना। हाँ, हमार मेड़ काट लेता है, इतनी बड़ी पटाइन, तोहार पेट ना भराई तो मेड़ काटे तोहार पेट भराई? अरे यार, तू काका यार, बस ज्यादा ना बोले ना भाई, मारो देख लाठी, सही होइ जाबे। पानी लगाए है यार, पानी। पानी लगाए है, हमार मेड़ तो बही गए। और तू मेड़ काट लेता है। मेड़ बही गए। इज्जत इतने में है। मेड़वा बही गया, तबे तो पानी बांधत है मेड़वा। अरे तो हमार मेड़वा कटबे। कहाँ मेड़ काटे, यही जौन चिल्लाता है। ज्यादा ना बोले नहीं भाई, मरे लाठी के तो मार ना भाई, खरुआ सब और भाई दे रहे, समझे नहीं। अब चला जाया। हम कहा था इज्जत इतने में है। काका तू यार बड़ा है, तब समझत नहीं या बात का। ई नहीं जानता लौंडा ही पेल दे फिर। लौंडा है का तो से हम कम ही का यार, तलवार पुरानी है मगर धार वही है। देखा था फरुआ पास है। पलट कर देख ले जालिम, तमन्ना हम भी रखत हैं। अगर तू 80 चलत हो तो 90 हम भी चलत हैं। चला तू आज, चला आवा। का करबे, हमार मेड़ कटबे? मेड़ नहीं, तो गोड़वा काट ले। गोड़वा कटबे तो हम घरे कैसे जाबे? घरे जाए जैसे जाए लंगड़ा। अरे तो बुढ़इवा हमार तोहका चपबो करी। हटा रे, हटा। हम कहते हैं मेड़ ना कटे चाही। ना हटबे। ना हटब। काहे यार भैया झगड़ा करता है यार? यार भैया देखा यार, हमरे खेत के लिहाड़ी मिटाई देता है भैया। अरे यार, ऐसा करा, मेड़ जिन काटे आप। मेड़ कहाँ काटे ही यार? तू गलत बोलता है। अरे यार, अब कहा तो हाँ यार, यार, देखा भैया, बुजुर्ग मनई है यार भैया। अपने अखियत देखा भैया, हम झूठ बोल रही? इतने बड़े पटाई में इनके पेट न भराई तो मेड़वा काटे से भराई? पानी लगाए ही यार काका यार, तू समझता नहीं बात का, तू बार बार फट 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 फट। हमरे पेल दे, लाठी मार दे भाई, फाट जाबे। अरे यार, झगड़ा जिन करा यार। पेल दे बहुत। अरे यार, ऐसे जिन करा यार भैया यार। एक तो ऐसन हमरे गाँव में बहुत मेड़ कटा है, ओमे तोहरो नाम शामिल करब, हम रजिस्टर बनवत ही अब की। रजिस्टर बनाओ चाहे रजिस्टरी, हमका वो नहीं फर्क पड़े वाला है। हाँ। हम पेल देब ही पसवा से। हम ये लठिया चाप दे। हाँ। यार, ये झगड़ा जिन करा यार, दोनों जने समझ ले, मेड़े में ना होई यार, खेते में नहीं होता है, मेड़े में का होई यार? नहीं भैया, ये धाने के सीजन में ऐसा करे रहन भैया। हाँ, धान सीजन में ही करे रहे यार, झूठ बोलता है। ए बुजरी क्या रहे, वही मारे भैया, इनका तोहका बताइ देई, धाने के सीजन में का करे रहन। हाँ, बताओ। हमरे मेड़े में डंडा चाप के गुल्ली कइ के पानी उतार ले रहन। गुल्ली नहीं करे रहे यार, एक चूहा रहन है, हाँ। वो नहीं जिया रहन है। इनका कह रहे कि कबो सारे छोड़ जाओ, जा दुआरे, तालाब किनारे। पेट तो हम भरे नहीं पावत ही। मनई पेट तो भर नहीं पावत ही, हम मूसक जियउबे, मूसक हाथ खियउबे। जिया रहा, झूठ ना बोला, काका। आन के माई के मांस नहीं जियाए रे। हाँ, नहीं, खेल देख के भाई। अब भाई फिर समझे रहे। अरे यार भैया, झगड़ा जिन करा यार, ऐसा करा यार। लड़का की तरह रहे, उनका समझा ले भैया। जिन करा, तू वो कोने जा काम करा, तू जा काका, साँड़ ओड़ हाँका यार, अब न कटिए मेड़ ओड़। जा तू अपने अपने घर। बतावा, एक तो ऐसन साँड़ लिहाड़ी मिटाई देता है। साँड़ फरुआ चलावत है तब से आए बाटे, हियाँ देखत एको साँड़ नहीं आए, तू ही चरे होबू। तू ही चरे हो? हाँ, चरे हा, तू ही चरे हा। ई पुलिंग से स्त्रीलिंग में कैसे चला जाता है? हिंदी साहित्य कुछ पढ़े है कि नहीं? मास्टर पढ़ाएन कि नहीं तोहका? हाँ? पढ़ाए नहीं यार काका यार, हुअन पढ़त रहे डेरा उन्ना कोनो पे। तू स्कूल में नहीं पढ़े बच्चा। फिर ना रहरिया में? नहीं, तू स्कूल के पिछवाड़े पढ़े है। झगड़ा जिन करा यार भैया यार, झगड़ा जिन करा यार। कहाँ से कहाँ पहुँचाए देत है, नहीं जानता है कि झगड़ा जिन करा यार, दोनों जने शांत रहा, चला। पेल देत है, हम नहीं पेले जानी। तू यार काका यार, तू बुजुर्ग आदमी है, तोका समझत है, तू बीड़ी उड़ी रखे नहीं, लाओ बीड़ी पी नहीं जाएगी। बीड़ी नहीं, हम सिगार पी थी। हाँ? सिगार पिए कोई हम जात हई। जाते नहीं। जात हई आज, जा यार, कल पंचायती हुआ है। हैं? कल पंचायत का कौने बात को पंचायत दिया यार? कहते हमारे मेड़ बहिगा बाटे, पानी लगा रहे हो, बांधत है, बांधे नहीं। हमहू पंचायत बटोरब, कह देब हमरो मेड़ काटे हैं भैया, तू गवाही है। हाँ, मेड़ भाई कटा है। कहाँ कटा है? वाह, मेड़ कटा बाटे। फालतू बात ना करे, नहीं तू कौनो गाँव से आया रे? हाँ, ये से आया है यार। ठीक मनई हन। अरे, तक बात जिन करे नहीं भाई, बात खोई जाई। का खोबू तू? हाँ? का खोबे? अरे यार भैया यार, लड़ा जिन यार। कहाँ से आया? हम कहत ही मनई होई जा। मनई नहीं का, हम शैतान ही? जब गदेला है, गदेला के नहीं रहा। अरे यार काका यार, तोका समझाता यार, तू बहुत बड़ा बुजुर्ग आदमी है, दिया है मगर लड़ा तू सबे, हम जात हई। यह करत करत मूड़क बार पाक गए। दाढ़ी तो नहीं जामी यहाँ, कहता हूँ दिखात तो दाढ़ी नहीं है। आजे नौकटस बनवाए हैं। वो तो बनवाऊ डारत है का? और का? कैसे बनवाया है? मेहरारू कहा तो है दाढ़ी गड़त है। चला ठीक है, हम जात ही फिर कल है पंचायत। पंचायत नहीं। हाँ। आधा डालत जम करत हो, का कैले है यार? चला ठीक है, देखी चला, हमार तो है होई। हाँ, हम जात ही। अगर ये वीडियो पसंद आए हो तो लाइक, शेयर और कमेंट जरूर करें। जरूर करें भाइयों। और अगर वीडियो में कोई गलती हो तो हम क्षमा प्रार्थी हैं। ये हमारे काका हैं, छोटू काका। आप सबके प्यार, दुलार और सहयोग के अभिलाषी हैं हम सब। हम सभी को अपना प्यार, दुलार और हो सके तो एक स्टार देने की अति कृपा करें। धन्यवाद।